मिक्सर लइ ले, इतना बढ़िया कराही लइ ले, बल्टियो लइ लेत हई, पानी पिए के काम आए। और एक चीज, गमेलवो लइ ले क्या? हे अम्मा, अम्मा हो, अइतनी इहाँ आवा, पूछ ले, नहीं त नदिया गाड़ा कहे हमरे माई से पूछू, नाहीं पहिले कूद परू। का भा? अब पूछत नाहीं है तोहसे, बतावत ही, जात ही नैहरे। नैहरे जात हऊ? हाँ। हमेशा ही कूदी रहत हू नैहरे। तो तोहार फाट छितराई का जात हमरे नैहरे के नाम पे? फाट छितराई न जाए का, रोज कूदी रहत हू, इज्जत होत होत है और दौड़ दौड़ जात हू। हाँ, इज्जत नाहीं होत है, देखे जावत इज्जत होत है की? हाँ, इज्जत ही नाहीं होत। कौनो को पटाए है का वही? हाँ, तोहरे नंदोई पटाए है। हमरे नंदोई के का हमेशा ही आई रहत हन मुर्गा खाए बदे। मुर्गा खाए बदे। हाँ। हमरे नंदोई के पटाई ही। बड़ी पटवैया भई बा। हाँ, तो तब का कहत हू, तोहरे दमादे के पटाई ली? दमादे के पटाई ली। जा तू काहे न पटाई ले दमादे के? पटाई ले। हाँ। अब पूछी ना तब कहबू पूछती नाहीं, उड़ी रहत हिन ले एक गोड़े। एक गोड़े। अब पूछ लेत ही तब तोहर फाट जाता। फाट जाता। जा बेटवा से अपने कहि दे हमका छोड़ दे नैहरे जा। ना जाए के बा ना। काहे ना जाए के बा? नहीं, ना जाए के बा। हम जाए के रहबे, कैसे देखी के रोक ले। नैहरे रोज इतना इज्जत होत होत है ना, और कूदी रहत। हाँ, इज्जत बहुत होत है। बहुत होत जाई तो भौजाइन लोगे दौड़ी रहत हिन। अरे राम रे। हाँ। देख के उन्होंने सुलुक जात हिन। कैसे सुलुक जात हिन? आई गइन। आई गइन। नैहर कर। हाँ। काहे सुलगी है भाई, महतारी जियता, माँ भौजाई बा। महतारी जियता। जात ही नैहरे मस्त से आपन रहब। सैया से पूछे, कहेन चल लियाए चली। तोहार गाड़ाई जरी रहत है। सैया वैसे दई जरुक नाती बाटे नी। बाटेन। बाटे। हम देखा पूछत नाहीं ही, बतावत ही कि जाबई। तू का कई लेबू, जाब तो ऐसे जाब। बस हमके एक आखर कहि देई, नहीं तो कबू बिना बताएन चली गई। ठीक बाटे, जा। जा। जा लियाई जाए, वहीं रहू, आऊ जिन। कैसन आऊ जिन? हाँ, आऊ जिन। हमार घर दुआर नाहीं है का? अब हम कहित है ना। हाँ। कहित है दैजर को नाती ले जाओ, वहीं छोड़ दे। वहीं छोड़ दे। हाँ, लियाए जिन। हे सैया, आई तनी यहाँ आवा। आवत हन ना, नहुस कहित है ना। हाँ, आवते न का है? हाँ। हमेशा खोड़हा के, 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 के करे रही। के, के, का है रे? अब चलत ही नैहरे, तो कहा कहे, तो तू कहता माई से पूछ ले। अब माई से पूछत ही, तोहार माई जर जाता। तो जर क्या जात बा? का कमवा बा जौन नैहरे जाता है? अब तो हम यही कमवा, कमवा करा। का कमवा रहत जौन तोहार माई लोग यहीं चली आती, तोहार बहिनी ये छियत तटी। तो का एक जाए रड़वा, एक पहुँची रहे पनरट बाइन। तो पूछा जिन तब जा, तब अपने मन को। हाँ, अपने मन को हुआ। सुनबा त अपने मइये के ना, हमार थोड़ा सुनबा। बेडरूमे में रही नदी ग्यारू त कहीं तू रानी हऊ, तू जान हऊ, तू परान हऊ। हाँ, तो वैसे ही करतब रहत रूमवा में, बहरवा निकलते मान तो नैहरे जाए के बा। हाँ। जब होए तब नैहरे पहुँची। तै चुप रहो, जाए दे ओके। जा वहीं छोड़ जावा। हाँ, तो लिया जाता है, छोड़ जाओ। हाँ, लिया जी नहीं आया। काहे ना आऊ भाई? आऊ। आऊ। आऊ, देखा कहाँ रहत। अब देखू, तू बनवाए हऊ का? हाँ, नहीं, तू बनाए हऊ। तू बनवाए हऊ का? देहे रहन गठरी, हाँ, देहे त रहबै के हन। आज लड़त हऊ, तब तो गऊ चोखे से बियाह कैली हो। ए, नंगा जानत रहे के ऐसन ना, का जानत रहू, तब तो कहू मोट बा, टाँठ बा, नीक बाटे, खाए बिन मरे ना अपने यहाँ, ऐसे रहे, वैसे रहे, त अब का लड़त हऊ? तब नहीं आगे मुँह ते अब तक कहथिन आधा खनवा यही खाई ले जाथिन। हाँ, खाई के ना आवत हूँ। हाँ। अच्छा, लड़ जिन माई, बुढ़ाई दाई तू पच पच रोटी पीटे थू। पाँच पाँच रोटी पीटी थे। मार देत हऊ तू, परोस देत हऊ। काल एक जने बोड़क सब्जी ले गयन, दू ठो रोटी, दुई कवर खिया, कुल झटक देन, कहथन, "अउ लेबू, अउ लेबू," अउ पीटे जात हन, इनकर गाड़े नाहीं भरत रहा। भले नाहीं भरत रहा। ऊपर से कहथन, "ला मरचा खा ले, जौन तीत लागे, अउर न खाए।" एक आखई कवर खियावे तबे तो हैं। मोटान हाँ, केहू नेकी करत नेवरई होत ना, बात कच्चा कच्चा बोड़ा बनाई दे रहन, बड़ा जुड़ान रहन। "ले, सब्जी खाए ल बहुत निक बनाए है।" सब उहे खनवा खाए जुड़ान है। आ हम केतनो निक बनाई देई, त नदिये गड़क ना निक लागे। अब हाँ, इनकर माई घोड़ा के मुँह से कुछ पलराई जाए, त बहुत निक लागे इन्हें। अरे भैया, इतना बढ़िया भाजी बनाए रहे, इन्हें मने नाई रहा, कच्चे कच्चे रहा। अरे, त जवन चीजिया हम बचपन से खात चला आए है, चाहे उ पनिये पियत होई का से, त उ नगदई लागे। और का? अब तू आए के दुई दिन मसाला घोर के पियावे लगबू, थोड़ी निक लागे। बचपन से उहे पनिये पिए है, चाहे दाली के रही होई, चाहे सब्जी के रही होई। पानी के अलावा कतौ बहरे माहौल में निकला नाई, जिंदगी भर उहे पानी पिए, कतौ चला जाबा बहरे त फाहियाई लगबा, जैसे कौनो चीज आँखिन न देखे रही। बर्गर खाई ले जैसे तोरी के नाई। बर्गर खाई ले। पिज्जा बर्गर खाए बिना। हाथी भाई हैं। हाँ। ए भैया, तू लियाइ जा, उहीं छोड़ि दे, चाहे लियाइ आवा, हमरे मान का ना। बुढ़िया तहिन डांड मेड़ बनी है। हाँ, हाँ कहि के आग त लगावत रहत हू। आग लगावत। कौनो बात हो, बेटवा यह देखा, बेटवा यह देखा। काल जब थरिये जूठ रहा, का जरूरत रहा बेटवा के देखावे के? जौने गुस्सा के हमें बिगड़ाई। काहे के नाई? यही चाहत हू। हाँ। अच्छा, तो तुन्हन पंचायत करबे, गाँव के सुने का कहे? जूठे माज माज धई देही थे, सब वहीं परोस देही, खाई ले। तू बड़ा निक माजत हू। नहीं। नहीं। नहीं माजी थी। अपन बेटवा देखा, बिना मंजन करे चाप लेत है। चाप लेत है। सिखाए है। देखो ना। एकलौता बेटवा रहा दुलारुआ, बेडे पे सोवा रहे, तब चाय पानी लेके मुड़े के बैठ जाबू। हमार बेटवा मुड़ सोहराबू, सोहरावत सोहरावत चाय पियाबू। ऐसे ही उठे, हमार। ले बच्ची खाना दे दे रे, हिरका गाड़ी बच्ची के। तब हम कहीं दे तू इन दे दे बच्ची के। हमार बेटवा ऐसे ही खाए, पिलवा बनाए हैं। हाथ का हमें चुम्मा जिन लेवा करे, मुँह गन्हात रहत है। तोहार चुम्मा नाई, तोहार उ ले। हाँ। लेवा जिन करो, करे लगे बैठा जिन करा। ले ही बिना त बियाह करे है। बियाह। लेवा जिन करा। हाँ, हमसे जिन लेवा करा, इनसे ले लेवा करा। इनसे ले लेवा। और हाँ। और मुँह मार लेवा करा। ये करा। तोसे निक तो बुढ़ापा ही भल हन। साफ सफाई से रहत हन। तब? तू हमेशा गन्हात मुँह में भरे रहत हन, साफ सफाई से रहत हन। बुढ़ापा भल हन। चली हऊ। अब तू ताना मरबा? नहीं, ताना न मारब। करतबो तो वही न करता हूँ। गली गली मरवावत हऊ त का करे मनई कहे ना। देखा एकदम माई पे गवा बा दलिद्र कतौ का। इतना इनकर बोली भाषा देखा, मन कहत ये चप्पलिए उठाई, उहे मुँह चप्पलिए, चप्पलिए ही के अच्छा, कुल बतिया कहाँ से स्टार्ट भई बाटे? तोके नैहरे जाए के बा ना? नदी। जो नैहरे। चप्पल नदी गड़ा वहाँ चप्पलिए, चप्पलिए ही रगड़ देबै धई के। देखा, चप्पलिया उठावत है हमरे सामने। ये दिन देखावत है, हाथे हाथे खियाए है। हाँ। चप्पल उठावत है। चप्पल उठावत है। हाथे हाथे खियाए है, गोड़ मीजे है, घुमाए है, टहराए है। चल बा नैहरे छोड़ के आउबा। कपरवा तो है चढ़ाई ली है ना। हाँ, यही गलती कइ दे। चल बा, फूक दे जाए, जा तब हम यारन के बोलाए चली जाब। और का करबू? दिन जर जाए। और का करबू? एक फोन मारा भाई, यही नैहरे सानई। हाँ, नैहरे सानई चला। हाँ। उहे गड़ियम बसवा हुआ हड़ावा लेके डाल दे, चला। फट जाए। गड़ियम तोहरे दमऊ बा। चला आवा चली। एको दिन एक पड़ाका पाई जाबा ना, जबड़वा हिल जाए तब समझ में आए। तो जौने दिन एक पड़ाका लागे ना, एक जोनहरी लेब उड़ाई देब। जा बेटवा जा, एके छोड़ि आवा। अरे छोड़ी ना आई तो रास्ता में पता न कहाँ चली जाए। हाँ, जा, गई उ। जा छोड़ के अपन चला आवा। हाँ, सुने ओकर छोटकी बहनिया मिल लेब। हाँ, मिल ली है। रुक रे, आवत है। अरे त चली अइबू हाथी ये जल्दी जल्दी कि उहीं रह जाबू रस्तवई में? हमारी ओजन दे दे है, एक हाथ हमार टूटा जाता, अब उन्हें घर्रावत है। हाँ, त हमसे ज्यादा खाबो करत हू, त हमसे ज्यादा ढोवे। हाँ। और ले चलत है, उहीं नैहरवा में छोड़ देबै, जौन रोज नैहरे नैहरे कहत हू जाए बिना ना, देखित कई दिना उहीं रहत हू, जौन उबिया तू ना, अनहिन ना हो। नदी की गाड़ू, तू हमरे ऊपर मेहरबानी कर देता है का? का परा बा, कूद हऊ पितर पखवा में, हाँ। नैहरे जाए बिना। कुछ परा रहे तबई क्या? के बा, आशिक पटाए है का रे उहीं? आशिक पटाए चलता कहानी बहरू उहीं देखा। का देखा? जब देखा तब नदिया गड़क है, आशिक पटाए है, आशिक पटाए है। पटाए न हो त कूदी का रहतू, अब कई दिन बीता रक्षाबंधन हो जाए का उ है। तो तोहर बहिनियन के का पटाए रहथिन, जौन हमेशा टूटी रहथिन? कहिया आइन है? हाँ, कहिया आइन है? तब तो बिना सैती तोहर बाप गाड़ी भेज दे, आवा बिटिया। तो तोहार गांड काहे फाटत है? तो चला। तोहर का गड़िया फाटत है, नैहरवा जात ही ते। चला, छोड़ दे। अब वहीं धमक देबै नदी की गाड़ू, नहीं ते। ना अउबे कुकुरा, ना अउबे, जो, जो, जी। चाहे हाथ टूटे, चाहे तोहार गोड़, धोवा बैग, हला, ले जाओ, ले ले। हाँ। ले ले, हमार थोड़ी बेमन। धोवा, चला। देखब छोड़ई आई है, हमार जीव जिन जा रहा, जान ली है। चला, हमहू परेशान हो जाए नहीं त तोहरे सस मन से दू फूक दे जरिन जाई। हिया देखा, हिया हेप्पा खड़ी होई बोलत ही। छिनारी कुछ देखा, हे देखा, आसमान के नीचे खड़ी होई बोलत ही। हाँ, तो जौन बोलू, सही ही बोलू। चुप रह, नदिया गाड़ा, सही ही बोलब ना। बोला। हाँ, देख ला, आसमान के नीचे धुआं में खड़ी होई बोलत ही। अरे, तो बोलबू? बोलत ही ने। हाँ, तो बोले देबा तब न बोलबै। देख ला, देख ला, आसमान के नीचे खड़ी होई बोल देत ही। अब घरे जात ही, अब अउबै न रणुवै रहबा। चला, ठीक बाटे। कौनो दिक्कत नाई बाटे। हमहू ना पतुआन नाई रहे तोहसे बियाह कराई बिना। 72 ठगुआ 100 ठो फोटो लाइक रोज हमार दुआर काढ़त रहन। पता न कैसे छाटत छाटत तोहई पसंद आई गई रहू। नदी के गाड़ू नहीं ते। हमरे दुआरे गड़हा होई गे आज तक। देखत त हऊ, उ अगुआ आई आई के हन। खाली तू पसंद आऊ है। अरे राम रे, के तोहे पूछत रहा? के पूछत रहा नदी गाड़ू, तोहरे गाड़ी हरदिये नाई लगत रही। अगुअन के लाइन लाग रही। अच्छा, हाँ, हाँ। एक अगुआ कम से कम 70 फोटो, एक अगुआ कम से कम 80 फोटो। तबई परसवा के अम्मा कहत रहिन है, नदिया गड़ कानी मिलत रही, बियाह करे बिन पतुआन रहा, कैसे लड़की मिल जाए सोवे बिने। अब तोहे के बतावे, अगुवन के लाइन लाग रही, हाँ। दुआर कानी नान, का हेरत रे? बैगिया गिर गे छिनार, और का हेरत ही? अरे, कुछ तोड़ फोड़ देबू, तब हम देवाउब ना दोबारा। हाँ, हमार सड़िया छोड़बा के नंगा कइ देबा? जना नंगा तोहे देखे ना आई है। हाँ, चला। बस उहइ त करइ आवत है तोहे, नंगई करइ। हाँ, त तू का बझाए हऊ बैगवा में? का बझाए हऊ जीवन में और काउ किहे तू नदिग्याड़ू? और जब बियाह जब लगे सोवइ क होए बाबू सोना मल देई तोहे, तेल लगाई देई। तोहार बाबू बैग लइके आए रहन बम्बई से, जहाजी से। हाँ, होई, हमें लागत आज 15-16 साल बियाह भए पहिले। रखे है जौने सब सोचे जहाजे से आवत जाथिन। हाँ, तब टैग लाग बाटे और कभऊ उतरत नाई होए, नैहरवो पहुँचबू त होए, अरे बिटिवा हमार जहाजी से आई है। हाँ, त तोर औकात नाई साइकिलो से लियाई आवत नदिया गाड़े, त सब यही सोच ले। सोच का ले उतरू जहाजी से डोलत हऊ पैदल, आवा। जमीनिया पर रहबू, केतना उड़ लेबू? घंटा उतरे जहाजी पे से, झिनहरी के रिक्शा वाला 20 रुपये मांगत रहा, त नदिया गाड़ा उहू से लड़ी लेहे, सिनाई 20 रुपये दई देई, 10 रुपये, 10 रुपये कई कई झगड़ा कई ले। एक त हमार पैंट गिरा जाता, ऊपर से बार पकड़त हऊ, कैसो जेबा में हाथ ना उठाए, ससुरारी में इज्जत बचाओ। हाँ, इज्जत बचावई। चल नी बहुरा, चल, हम खुदे यहाँ दई जाता ही तोहरे लगे ना आउबई, चल आउ बढ़िया। केस तू नहीं आइबू, बियाह के है, सेनुर पहिनाए है। अरे राम रे राम, करिहाँय टूटि गे नदिया गाड़े के चक्कर में। देखा, अपना पछरा भी नहीं बहुरा। का रे है नदिया गाड़े आउबे? का हुआ है? का हुआ है? कैसन पछरा है एतना? अरे अपना त नैहर देखू, कूदत चली आऊ, पछरब ना हम। पछरब ना। अबे लोजन भरा, और ओकरे बाद भागे लागू, देखू नैहर त हाली हाली निकली आऊ। अरे मूड़ टूटे लाग नदी गाड़ू, तोरे संग बियाह कइ के त झुझुआते जिंदगी गई हमार। हाँ। ये देखा नैहरे में केतना पक्का घर मस्त, वहीं छिनारी के मड़हा, धाई टाटी टूटी रहे, धाई चुअत रहे घर, चौकई बेलना फुकनई हेरत मर जाइत है। हमसे बियाह कइके तोहार झुझुआते जिंदगी जात ना। हाँ, तब का? हम त कहत है 1 साल 2 साल दूसरउ के इहाँ रह के देख ले। अच्छा। कैसन जिंदगी तो रह के का करे, देख ले, वहीं रह न जाब। हाँ, रह ले। हाँ, फिर तोहरे लगे आउ कुकुर आई। जी नहीं, आउ रह के देख ले वहीं। रह के देख ले। का तोहरे लगे तक रह लेबू त हम अपने लगा लियाउब का तुम्हें? हाँ। के पतुआन बाबे बिना तोहरे लगा? अरे तब खाली कपारे, पतुआन बा कपारे खाली हाथ धरे। मर जाता ही तोरे संगे रह रह के। खाली कपारे हाथ धरे के रह जाए। हाँ, हम ना उबे तोहरे लगे मोह बनाई के आपन, समझा कि नहीं? तो हम जानत मर जाब आउब ना। चला ठीक है। तो लिए ही पानी वानी पिए ही कूदी रहू नैहरवै चले बिना। अरे बहनी, गंगा माई भीखा नहीं आई है का? हाँ, दे दे। चिन्हत नहीं है का? 100 ग्राम चाउर दे देना है। दीदी, पा लागी। रच्चो इज्जत होतई त ऐसे क्यों न बोलत? तू सबीने ऐसन बात कह देत हो कि का बताई? ना चिन्हत रहे, लुगरी पुदरी पहिन के आई हो, पहिरवा पतियो रहुआ कैसन मोटाई गई। अरे त कोचा एस खात है इतना इतना दुनू बेला बिना काम का। तू नहीं जा पता? तोहर माई देखी ये भाई तब पता ही कि बिटिया हमार मोटात बा कि नहीं। मोटात बा कि नहीं। दिल्ली से आवत हो का? दिल्ली से ना आए। फ्लाइट से आए हैं। फ्लाइट से आए ना। जहाजे से आए हैं। 20 रुपये के टेम्पू लेबे नाई करीन, पैदल ही आवत गए हैं, जहाजे से आवत हैं। पैदल आई? और का 15 साल टैग लाग बाटे। हाँ, त का करी, निबेहरू कहे गाड़ी कैला, गाड़ी कैला, करे नाई, डगरे भर घेर रउतई लेके आन मेघवन की नहीं है। मेघवन की नहीं है, जो इतना इतना खा तू पचे न तब। हाँ, पचे न तब। तब तो वही। तो हूँ, औतई माने से नाई चिन्हत हूँ, गन्हात ही क्या? न कुराइठे तहू। गन्हात होई त बतावा, इही गोड़ लौटि जाई। अउ चली जाब ना, कबहू जीवन में गोड़ ना धरब, जौन तोहई सबे के ननद गन्हात ही रहत है। अउ जब तोरे दूध नाई पचत, त का करे कढ़ैया दूध खात है हमरे घरे? कहिए नाई पचत। काल राती के हम कितना परेशान भए, मार गन्हवाए रहू। कुल बता, जौने न ताना मारा। अब जिन छोड़ू। हाँ, अब जिन छोड़ू। मगर गूंजत उ है। गूंजत उ है। अपने? तोहर माई। माई, जा त कहन मिले। जाई गोड़ ओड़ धइले। पानी ओनी न पूछबे का भौजी? लियावा तही, तू सभी काना फुसुर करे हा, उहा बोल आवत हा, ऐसे कि चली जा तू न तोहे के बोलावा। हे, हम तो सोचत हई 2-4 घंटा रुक के हम घरे चला जाई। चला जाता का है, अब त हम आइन गई है। बताई काहे के? देख तोरे दुअरवा घमेला बड़ा नगद धरा बा। लाइक धीरे चला जा, तो शंका न करे। हाँ ना, देखी गाड़ू, ये चोट्टाई चालू कर दी हूँ। बहुत कुछ देखात बाटे। रात रात गायब कर रहा था कुल सामान, त इहू गायब करबा का? हे। एक तो ऐसे ड्रोन वाला फैला, कतो ड्रोन में तो है इतना उड़ौते। अरे पागल हऊ का? अच्छा ड्रोन, तू पागल हउ का? अफवाह में परी हउ। ड्रोनवा से काउ लइ लेही? ड्रोनवा टीवी बाजा पिक्चर बनवे बिना होत है, बियाहे मूड़ उड़ वीडियो रिकॉर्ड करत है। कवन सामान ड्रोनवा से चोरी कइ लेही? का करे, गउँवा वाले सब बौरान हैं तब। पता ना का करे बौरान है। तोहरे ही घरे वाले तो ढेर, तोहर माई हमेशा कही, "अरे भैया, अरे भैया, ड्रोन उड़त रे।" तो जब तोहरे घर ना उड़त बा, तो हमार मइये न कहे, देखा के जान नैहरवा माई हो, तोहरा माई बतावे। अच्छा, हमार माई तो ना अफवाह में ना रहत। ए, मजे के कुल सामान बाटे, सोचत हई दू चार ठे लेहे चली अपने घरहूँ कम बाटे, का दिक्कत बा? आखिर ससुरारी हउए, ससुरारी से तो लेइन जाए चाहे, बिटिया के तो दे चाहे ना। तो पागल है का? जवन चीज देखा तो लेक होए, मांग लिहे, लेकिन चोरी जिन किहे। ए, हवा पेंट के दुई तीन ठे बाल्टी बाहिन। अब हो फुलैया झाड़ुआ, सोचत है ये कुल लेहे चली, अपनो यहाँ काम आए। तू जा घरे, काल आया, लिया जाया। लेके जा। नाही, तू जा घरे, धीरे से निकल। तोहाँ आना आऊ का, तोहाँ लागत बा? तो के जाए बिना पतुआन तो का कहत हऊ काल आया? हाँ, तो जाता का है ना, मम्मी के बताई देबइ ने कि कुल चोरायन है, पचरायन है, ए। जा, अब तो हमार काम होइन गया बा, बैग ढोए भी दे, तोहे लिया का आई रहे। अरे, तो पहले पानी वानी कह दे, लिया ही कि? इहू हमार पोजीशन बनी गया, का आई रहन, छोड़े दमाद। हाँ, और पोजीशन बन गया। इज्जत ना होती हो, झगड़ा का ही का आई बा। पोजीशन बन गया, गंगा माई के भीख आने आई है। ले हो गंगा माई के भीख, रुका, आने के हैं तोहार भौजी। भौजी रहन के रहा? चिंता ना क्या, धोती पकड़े रहा ऐसे कह के। अरे, तो अंगना में बरवा बैठा उपार लेबू का? हाँ, अंगना में बैठे रहा, खिचड़ी खाए, धोती न पकड़ लिए हमरे भौजी के कि दा सरहद दा। तो कितना दिन भा मई आए ससुरारी? कितना दिन भा? अरे, गुलाब जामुन आ गवा। का रे? का रे, बछउआ लेड़ी निकाले रहा का? चोथे उठा लिया है। गुड़ हवा, ये कैसन बछउआ लेड़ी? अरे त भतार की काटी, इतना तोरे सहूर नाई ने केका फोड़ लेई। ई का लागत है? जैसे लागत ऊपर से गिरा बा, चट्ट से चपक गवा बा, लेड़िए ने लागत है। एका देख के मोहबावत हऊ ना, बहा भरी दे मुँहा में। उहे तहार चल गई बा। यही तोहार इज्जत यही बाटे। हम तो कहीं गुलाब जामुन हो। हाँ, घंटा, हमार कुछ न पूछे ये के, हमार मुँह का पूछे, हला। थोर ला। हट, हम ना खाबे कहत हई। गुड़ सुड़ अपन तई खा, हम तो सोची गुलाब जामुन है। सही है, थोड़। हट! थोड़ के थोड़ करे, तई खा ले, ले, ले तई खो, ले, ले हुर ले। थोड़ के थोड़ करे हम। हम सोची गुलाब जामुन हो गई उ, सरवा गुड़ निकला हुआ इतना करिया। एका फोर नहीं पावत रहू। तो का भवन ना खवैया हवा तो राखी दे ना, अरे, सिंगल पालत हऊ। उ फोरव देही त हम ना खाब, इतना करियक बा। अपनी की नाई समझे रहू का? जैसे अपना कुकुरी हऊ। दलिद्दर के बिटिया रोटी के सपना देखे वही हाल बा। तोहार मुँह बाबू तो ऐसे भर देब रणऊ नहीं ते। हम का सोचत है जान तू, हम ला जाई मेहमान आवत है, ये गुड़ा देत है, उठा के धई देत है, उठा के धई देत है, नहीं ना ते करिया होई बा। हाँ, करिया ना आई, सब कैसे देत होई, केहू लेत ना होए, इनकर गुड़ बचत होए। बाहरे रखे होई, कुल वही माछी हगिने आए होई। है नहीं, माता के भीख द जाए। हाँ, इन्हें गंगा माई भीख दे जल्दी से। तोहई दे, हमाई ना आई कहत तू ही गचर गचर करा, हम जाता ही बूढ़ा से मिले, गोड़ ओड़ धरे। बूढ़ा से मिले। ऊ जाए ना दी गाड़ा दलिद्दर अपन आपन चालू कई दे, बुलेटिया नाई देवाऊ, बुलेटिया नाई देवाऊ, फटफटहिया नाई देवाऊ, मरई लगी। हाँ। ऐसे तो तोहई मार दे धई के। फूटत आई। लोढ़ा लेहे आई, लोढ़वे लेहे आई हो तुम, हम ना दिए होती। तोहार त और हरदम पिंगल रहत रहे, त पनिया भी पिया बढ़िया हो, महारानी बनाई। दाँत छिनारी के, इतना जोर पियास लाग रहा, डगरी भर नदिया गाड़ा रेतत रेतत लियाई है, तहाँ हाथे में पानी आई रहा, उहे पिए जात रहे, उहा लई गई। सही ही मार बुढ़िया कहत रही, "जा, जा, बड़ा इज्जत होत है, इज्जत होत त का कर तू?" आई जाइत अपने माई के नाते, नहीं त उबई न करी हमहू। यही आपन छुछुआ लेदर करावई। अउ तई मान बेइज्जती कई दिन कहते ना, "आइयो गंगा माई भिखा नहीं, नहीं भिखारिन देखात ही क्या? कलूटा माई के, इनसे त निके यही।" बढ़िया इन्हें 1500 के साड़ी पहिन ले हैं त सोचत हइन, हाँ, हीरोइन भई है। नैहरे में गई रहे त अंडा बीनत रहिन है गली गली, घोंघा सोंघा का। आज हीरोइन भई हइन। कहाँ गई मार माई? माई! आ छोड़ा। एक ठे पतोह करत करत परेशान होइ जात बेचारी, इससे अच्छा हमहिन कोयर काटा बाल देवा करी बैठे बैठे। मम्मी पालागी। खुश रहा बेटवा। कहो दमाद, तू कब आ गया? तोहार बिटिया कहिए से रर्रत रही कि हमें नैहरे जाए, नैहरे जाए, बुआ लिया छोड़े। अच्छा, बिट्टी आए बे का? तो ना बताए का बे? हमें का पता? हमें तो कहे हमार माई बोलावत जात है। अच्छा, एक दिन फोन करे रहे, उहे कि चली आओ, यही के नाते से कहे तब बल्कि माई कहे कि जा छोड़े आवा, तो हम कहे चले छोड़ जाई। एक तो ज्यादा था संसाधन मिलत ना है, पैसा कौड़ी बा ना है उतना। तो पैदल ही आया है का? उनकर जौन बस चले। बाप रे बाप, बिटिया के हमरे पैदल डोलाया इतना दूर। ई बिना त कहिए से कहत है, हम कहत है, हमें ना कुछ मिला गाड़ी घोड़ा, कौनो बात ना बाटे। बिटिया के अपने एक स्कूटी खरीद के धई दे, सीख ले, अपन लइके चली आवा करे, हमरो काम धाम हुआ करे, हमार टाइम बचे ना, हम अपन घरे रहब, काम करब। अच्छा, बिटिया गाड़ी दे देब, जना हमार बिटिया गाड़िया चलावत अकेले चली आए। हम ही लिया के छोड़ देबे, गड़िया रहे तो केहू भी लिया के छोड़ दे। अब जौन मिले के रहा, मिल गया। अब जिंदगी भर तोहई सबके लालच बढ़ी रहे, त ई थोड़ा पूर कर पाउब हम। हे मम्मी, ई घसिया कौने खेतवा में भई है? अरे धनवा के खेतवा में, और कहाँ भा है? और होई त जैसे ई घसिया हम लेहे जाइत, आज यहीं चला यही गई, कोयर ओयर ना होए, लेहे जाई जात की। तो का तू चला आया? वही घास छोले होता तू तोहार माई, ओका बैठा दे होता, बस अब चली आवत। तू तो झूठे दौड़ा आवत ओ कहीं रोज। हमें चला छोड़ा। हाँ, छोड़ा। हाँ। तो छोड़ भे ना, अब जा सकत है। हे माता, एक बात कही, हाउ जौन चमकत उहे मैं दे दे तू। अच्छा। हे या। अरे बेटवा, ई काला अबे खरीदे से हमार पतोह 7000 का है। सोने का। 2 रुपये के थोड़ा होवे तो दे देबै। ई सोने का ना? हाँ, सोने का हम है, जानत पितरी है का ना, है। सरए कमात हैं तो यही कुल लियावत होई घर में। पैसवा आखिर कहाँ रखा है जब जगह नाई बाटे खत्म। अच्छा, पितरी के है ई। ई हमार पतोह मंगाए भी, हम भाजी बनवत है, भाजी दे देब तो तोहन झगड़ा करे हमसे। एक एक कसकुटे के परात दे रहू हो, इतनी बड़ी हमार गोड़ौ ना अमात रहा धोवत की, त इहू से गए का, यही दे दे आज, ले जाई। अरे जब देहे रहे, देहे रहे, जवन होई गे, तवन होई गे। अब दुनिया के लालच रहा दे करे के। तू तो और झूठा ही आ जात है यहीं। ए मम्मी, हाउ केकर साइकिलिया खड़ी है? हाँ, कुल तोहरे हवे। तोहरे सरायन खावे और सही में हमार है? चलौतन ना क्या? एक्कौ बाहर ना सारे सोचत है, जब तक ना है ले जाई, चलाई हमें। वही से हमार बेटवा स्कूले जात है रोज। अच्छा, इतना दूर पैदल जाबे, ले जात है, काल लिया पहुँचाई दे। नाही, पहुँचावे के जरूरत ना, ना ले जाए के जरूरत, बस जा तू वैसे ही। हम जाब, लेकिन एक शर्त पे, कि जब एदाकी इन्हें आने आऊ, तो दुआरे एक गाड़ी चाहे हमें। अब गाड़ी घोड़ा न देबे, इतना हमार शक्ति नाई बाटे। अब बेटवा पतोह मलकिन है न, उन्हने से पूछ ले, दे तो लेके जा। चला ठीक बा, हम जात है मलकिन से मिल लेइत ना। हाँ, जा। मलकिन तो वैसे तो है बरोबर कइ देही। मलकिन बरोबर का कइ देही? आउ मिक्सरवा जौन धरा बा ललका, और ललका के बगलिया जौन धरा बाटे एकवा ग्रे कलर वाला, का दुनू थोड़ी मसाला पिसात होए? अरे, एक बिगड़त है तो एक काम आवत है, ऊ बिगड़ जात है तो ऊ काम आवत है, ई बे दो दो ठो रखे बो। अबे कौन बिगड़ा बा? एक्कौ ना बिगड़ा बा, ओकरे नैहरे तब जब ना बिगड़ा बा, तब एक दे। नाही भैया, ओकरे नैहरे से मिला बा, चार ठे मिला रहा, उ तो दो ठे दे देस बिटिया के हमरे। हाँ, बिटिया के देबी ना, तोरे सब के रहत है, हमसे झगड़ा जिन करू मम्मी, बताई देते, हम जाते एक मिक्सर ले ले, पाला गे। नाही, उ छोटकी बिट्टी ले गई एक ठे, सबके देन देब उठाए के घर उजाड़ देबे। इनकर तो और बुढ़ाई दाई तक लालचे बढ़ा रहत है। जौन होई गे, होई गे, एक दाई बियाह गवन के अब बुढ़ाई दाई इनका गाड़ी घोड़ा देबे, बर्तनवा तक ना छोड़त हन। अब हाँ, उ सुने 10 गारी दे हमें, इतना महंग कराही लियाइबे, इनका देबे। अरे बिटिया, सरका रची। जगह नाइन गाँव हरिया मम्मी। अरे, यही कुल कपड़ा लत्ता ला देब, देखत हूँ। बिट्टी पानी उनी पिए? आगी पिए, इतना बड़ा भेला लिया के धई दिहिन ला पिए, न फोरिन न कुचिन, बतारा उमर नाई पिए, सुही जाए के सासे से बताए, और सास जवन मेहरारू ताना ही मारत मारत खाई ले जाए। अरे, छेना धरे रहे, काहे के नाई देहेस? तोहई कैसन भेली दे देहेस? छेना? तब का? फ्रिजिया में छेना धरे रहे, इतना बिस्किट लाके धरे है, नमकीन, तोहई काव देहे रही पनिया पिए के? गुड़े के भेली इतना बड़ा करिए, उहो 4 साल पुराना मटिमंगरा कतौ गई हो बुआ, नहीं केहू देहे होए, धरा रहा होए। अरे बिटिया, वो 2 साल पुरान हवे, गाँव में से कुल मिला रहा, उहे धरा बा। का भवा सैया हमार गयन? का जानी, गयन तौ घरे में, का कहाँ जाई, सरहज से मिल लेई, गयन हमार गोड़ ओड़ धरन बतायन, वो तो बिट्टी पहिले के जैसे ही हन, सुधरा ना आए हन। अरे केहू ना ललचहा इतना हन के पूछे मत। अब बुढ़ाई दाई मांगत हन गाड़ी, उनका गाड़ी देई? जाए दे तू, इतना दे रहू, कम दे रहू, केतनो दे देबू, इनका कमाई लाग रहे। जिंदगी भर देते रहे। इनकरे महतारी कौनो चीज दे देबै ना, एक साड़ी लिए के एक दिने दे दे। कहत हन, "इहे साड़ी केथा लाए बा, ई बा, ऊ बा।" अपना भले हगरा हटी एस पहिने, जैसे नरकटिन पहिन के खड़ी रहे जोलहनियन की नाई, ओइसे बुढ़िए पहिने, आ हम अच्छी अच्छी दे देब ना, उहुम नुक्सा पा दे, ओका 10,000 चाहे ना। बड़ा ललचाही है ने सब। आए हमार करहिया लेहे जात रहन भाई, कल हमार पतोहिया मंगाए से 7000 के, कहत हन इहे दे दे। अपने माइन पे त गा हन, ओ वैसे ललचाही हन, वैसे एव। हम कहे दुल्हनिया खवाई, वही के नाते गए हुई दुल्हनिया से पूछे। से फलाए, उ तो जौन झरझरा ही जनते ही है, झार दे। जाए दे माई, चोर है, उ नदी गाड़ा लेउ जाई सकत है, ले जाए बेच बाच के कुल असला तसला ना, वही पिए। पीबो करथन का बिट्टी? हाँ, तब का पीतन नाई क्या? सिगरेट पियत हन, बियर पियत हन, इंग्लिश मारत हन, इंद्री पियत रहन एक दिन, काउ छोड़े बा? नदी गाड़ा एक कुटका, एक कुटका गुटका तो खात है। रह जब तक जाबे जिन कर, हम ना जाबै। हाँ। हाँ। देखत है कितना निक के लुगरी लिया, पहिनाई के लेके हम खुदे कह रहे, शरीर बिना बियर निक हो त कबहू काल मार लेवा कर। नदिया गाड़ा सिगरेट मारे ले आग बतोर माछ, कहियो दाएं पकड़े है ओका नदिया गाड़े के। तब का तोहई देत होई कमाई के? का वो आगी नाई देत हन? दरे दरे जाई त झाड़ू पोछा मारित है, और माला वाला बनवाई वाला काम ले है घरे, उहे माला गुहित है, हमरा पैसवा खाई ले जात है। कहे खर्चा जिन करा, खर्चा जिन करा, यही जिन करा, वही जिन करा, उड़ाए होबू, काहे महंगा लई लिहू साड़ी, काहे ई लई लिहू। अरे बिटिया, तब तो तू बिचाई जाबू। आवत की कहे अपने मम्मी बिना टॉनिक ले ली, का करे मम्मी टॉनिक लेबू, 4 साल जीही, मरिन जइही, खराब हो जाए पैसा। अरे जाए दे तू, छोड़ा, अपन गांड ढाका, हमें टॉनिक फानिक रहा दे पियावे के। एक हाथे में चूड़ी भर भर पहिनाए नाई है, नाई है टॉनिक पियावे हमें। हाँ, देखब कितनी खुश बा तोहार बिटिया, शरीरे ही फूली गया बा बस। हाँ, कहीं बहुत खियाई थे। ई तो हम बचपने खिया है, मोटान रहू, यहीं रहू त। उहे कहीं पातर के रहू, आऊ मोटाई गऊ। कहिया पातर के रहे। बल्कि कितना दुबराई गया है, देखत हो, ब्लाउजे में अंगुरी नहीं आ जात रही। अब देखा, या। ढेर होई गई। रहा जब जाए के जरूरत ना नहीं तो कहाँ जाता ही है? एक ठे तोहार पतोह आए है, कहता, "गंगा माई के भीख दे देई क्या?" अरे बाप रे बाप रे, चिंतिन ना क्या? अखिए फूट गई रही। भतार की काटी अब आई गई बे मड़हा में से महले में ना, तो चिंता ही नहीं ने केहू के। हाँ। भुलाई गए मम्मी, हम तई देखई गई रहे, गई रही कंडा बीने, दले दरे घोंघा कंडा बीन बीन लियात रही, उजरका पिरिर पिरिर फोरत रही। वो बकरी चराए बे ताले ताले का जाना। हाँ, बकरी न और भैंस गोरू कुल हगई, तसला ले ले गाड़ी लगाई लगाई भागई, अपन दिन भुलाई गई। अब हमरे घरे आई गई, अब रानी बनी बे। ये सिखावल का नगर नगर सड़िया पहिनावत हूँ। का करी बिटिया, जानत हूँ, अब हम पहिनी थे इतना बढ़िया, ओका ना पहिराउब तो चार मेहरारू हमरे दुआरे आवत जात रहथिन, हमरे इज्जत जाए ना। एक नाते हम बैग वैग लेके चली आई है। मम्मी रे, बुढ़िया से अपने झगड़ा कई के आई है। जाए तो जाबे जिन करू, 2-3 साल पड़ी रही ही, जब तक ना गोड़े गिरे आई के तब तक जाओ जिन। हाँ, अब जाबन करब। और भौजी के तू संभाल लिहू, ताना मारे। अरे भौजी के मारा गोली, वो रानी का करे? ओकर घर दुआर हवे क्या? ओकर भाई बाप बनवाए रहन का? अब बोलही ताना मरही ने तो वकील बोलाए के कह देब अधवा हम ले। हाँ। हाँ। जब तक हम है टेंशन लेवे के जरूरत नहीं है। हम कहबे ने। हे, हम फ्लाइट से आए हैं। फ्लाइट से आई ही भला। वह हाल बा कि एक चूड़ी तरकी के जुहाते ही नहीं ने, ये लुगरी पहन के फ्लाइट में बैठबू। का झूठिए बोलत हूँ हमसे? छिपावत हो जना ना जानित। साइकिल, साइकिल घर रात, घर रात हर दाएं लेके आवत तो जानता है, 15 साल होई गे बाने। एक बच्चा के धरे है, जौने रास्ता में केहू भी देखे न मम्मी, सोचे, "वाह, रोलिए जहाज से आवता।" हाँ, इज्जत ये बनाए रहा कर बिटिया अपने घरे के। पोछ पानी बना रहे। नहीं तो जानत हुई हूँ ताना मेहना मिले के। ए मम्मी, तै जो झटस खाना निकाल, हम देखे नी बहुरुआ कहाँ गऊ हो खाए, कि ओका कह दी जाए घरे। आ जाए देबो की? इता ऐसन कुकुर एका लात मार भगाउब ना, तब जाए, जाए ना जल्दी। चला ठीक बा। हाँ। जाए हम लेता ही खनवा। हाँ, जा लेके आवा। ये सब कौनो चीज दें चाहे ना दें, जवन चीज हमें पसंद आए ओके हम लाइक मानब। मिक्सर ले ले, इतना बढ़िया कराही ले ले, बल्टियो ले लेत हई, पानी पिए के काम आए। और एक चीज, गमेलवो ले ले क्या? हे, कैसन हो, कैसन एका लइ जात हा बोल? अरे बाप रे बाप, इनका इज्जत नाई होता है, तेका मतलब चोरी कई के लइ जइही कुल। रुक जाए ना, काट के फेंक देबै नदी गाड़ू। अरे मोरी माई, केतना जोर भगा नदिया गाड़ा। हर घरी में दामाद देखे रहे, लेकिन एकरे की नाई आए। देखा कैसे भागत आए चोरी कइके। मार त पेट पिराए लग। चलत हई अम्मा के बताएब ने, बहुत पूजा आवत ही ना, रोनाई हन हाथे से मलकिन बनैया का। अरे भाई भाई।